घरे में रोज महाभारत होत बा, रामायण देखा जरूरी बा का? ऐसे बड़के पप्पा, तोहका जाए के रहन जरूरी, ताकि पता चलते कि दूसरे के मेहरारू के छेड़े से कवन हसर होत है। तोहका चले के रहा है मेला में, हुआँ एक ठो मनई रहा, हमका छेड़त रहा है। हम कहत हई ओ ससुर के नाती के किराए के मरही, प्लास्टिक के कीड़ा पड़ी 2-2 इंच के, सड़ सड़ के मरही ससुर। हमार बद्दुआ है उनके लगी और को। हाँ, हाँ, और का, बुरे काम के बुरा नतीजा। ओ भैया लोगन, ओ ससुर के नाती 20 साल का पहले कहाँ मर गया रहन? अगर 20 साल पहले ये छेड़े होते न, तो आज ई मुसीबत हमरे गले ना पड़तई। बहुत तेज ओकरे ऊपर गुस्सा लागत, ससुर का नाती छेड़े तो, लेकिन इतना लेट हो गया, 20 साल लगाए दिए। अगर 20 साल पहले न हो छेड़े होते, तो आज देखे के ना पड़ते हमका। हम ऐसा नहीं ही कि तोहरे गले पड़े हैं, हाँ? नहीं तो दूसर केहू होते ना तो चप्पल पड़त तोहरे ऊपर, चप्पल। पता नहीं कौन कंपनी के शैम्पू लगावत रहू है, क्यों फिसल गए। बड़के पप्पा, जहाँ तक हमार एक्सपीरियंस है, हमार तजुर्बा है, गर्लफ्रेंड और मेहरारू बनावे बरे नेता लोगन जैसे बहुत झूठ बोले के पड़त है, बहुत झूठा वादा करे के पड़त है। कहा थे बस दहिजरा के पुतऊ, तू चुप्पे रहा। पता नहीं केकर परछाई पाड़ी गवा बाटई है। कुछ दिन कहा दखिनाही, जैसे गुरु वैसे नहीं चेला बाटई है। कुछो नहीं, दिन भर नहीं साथे रहा था, तब जैसे एन गुड़ गोबर करे हैं नी ना, तो वैसे वहू बाटई है। जैसे गुरु वैसे चेला। पता नहीं ससुर का नाती केकरे ऊपर गवा बा। जब हम पैदा भए तो दादा कहन हमरे पे गवा बा, बुआ कहन हमरे पे गवा बा, मामा कहन हमरे पे गवा बा, मम्मी कहन हमरे पे गवा बा, अब बड़के पापा तू कहे हमरे पे गवा बा, बड़की माई तू कहे हमरे पे गवा बा, चाचा कहन हमरे पे गवा बा, सब कहन हमरे पे गवा बा। और आज जब हमसे कौनो गलती हो जात है, गड़बड़ हो जात है, सब जने मुंह फेर लेत है, तो सब जने ये बोलत है, पता नहीं केकरे ऊपर गवा बा। देखो भैया, चाहे रिसी रहा चाहे खुशी रहा, बोलत हम खर खर, जब गलत करबो तो गलत सुना जाबा, समझे कि नहीं? हाँ तब का, हर जरूरी नहीं बाटे हर रिश्ता खूने के होए। हाँ तब का, कुछ रिश्ता खून चूसे वाला भी होत है, जैसे कि पति और पत्नी। छोड़ा जाए दा, केहू कहे से इतिहास ना बदल जाई। हर कामयाब मर्द के पीछे एक औरत के हाथ होत है। और हर धंधा बर्बाद मनई के पीछे भी एक औरत के हाथ होत है। अरे चुप रहा जिज्जी, तू आलू खोदे आई हऊ कि यहाँ कुरुक्षेत्र के खेत बनावे आई हऊ? ए टू जेड, कौनो भी मेहरारू के देख लेव, कौनो खाए बरे मरत होए तो बतावा। 100 में से 99 मेहरारू मोटई होई, एक्के दूबर पातर होई। और मर्दन में 100 में से 99 दूबर पातर, एक्के ठी मोट पातर होई। तोहरे आते में, गुर्दा फेफड़ा में, करेजा में दम होए तो तुहू मोटाई जा। आजकल खाली एक्के मनई मोटात हैं, जे खून चूसत है। अब मेहरारुअन मोटात हैं खून चूस के मर्दन के, और का? हम ऐसे ही ठीक है, सिखिए पहलवान, समझो कि नहीं? काहे? अरे तनी याद कर, जब तोर सगे वाले के एक जने मरे रहन, त तै हाहान फहान ऐसे दौड़त के फाट परे, हाँ? तीन मनई के ऊपर गिरे, तीन मनई मर गए। एक जने के मरने में पहुँचे, तै पगलान हाथी के जैसे फाट परे, तीन जने और निपुर गए। कौन फायदा तोरे ऐसे मोटाई के? एक जने के साथे तीन तीन जने के दफनावे के पड़ा। तुहू तो उनकर कबर इतना नीचे खोद दिया है कि पानी निकरे लगा है। सब कहन कि यहाँ कबर दफनावे आई है कि हैंड पंप गाड़े आई है। मोटका, तोहार इतना ही भलाई बा कि यहाँ से चली जा हमरे नजर के सामने से। हाँ, तो हम जात हई। पता नहीं काहे देखे तोहारे मूड़ पिरात है, आँखी फूटी जात है। हाँ, हमका देखते ही मन तोहरे बुखार पकड़ लेते 100 डिग्री। जिज्जी रुक जा, हमहू आवत हई। हाँ, हेलो। हम बोली थी। हाँ, हाँ, नाम जिन बताओ, पहचान गए आवाजें सुन के हम। अरे हम बोलब न तो बतिया कैसे होई? ई बतावा कहाँ हया? अरे होटल में ही समोसा खात ही और का, ये चौराहा पे आई है, समोसा खाए खोए आवा। काहे जूता खात खात पेट भर गया का? ए सुना, होश में बात करो, फालतू बन ना बोला करा, समझे कि नहीं? अरे हम तो मजाक करत रहे। अच्छा तो कौनो बात नहीं बा, तोहार तो सात खून माफ है, ई खाली मजाक है। हाँ, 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 हाँ। और कुछ बतावा? और का बताई, जिंदगी खलास है, रोज के खर्चा 50 है। कहाँ है तई? अरे बताए तो रहे, होटले पे ही चौराहा पे ही समोसा खात ही। आवाज तो नहीं आवत बा, हमका तो विश्वास ही नहीं होत बा कि तू होटले पे आया। तो तोहका 10 रुपया वाला हलफनामा बनवा के दे दे का तहसील से, तब विश्वास करबो? अगर तोहरे विश्वास नहीं होत बा ना, तो यहाँ देखा, पटेल बोलत हैं चाय वाले, चौराहा के जौन पटेल हैं। बड़के पापा, बोल दे, बोल दे। ए चाय वाले चाय, गारंटी वाला, मुर्रा भैंस वाला, दूध वाला, इलायची वाला, सफेद वाला, पीले वाला, काली वाले, गोल मिर्च वाला, मुर्रा भैंस वाला, गाय वाली, बकरी वाला, दूध वाला, बिना दूध वाला, उबला हुआ, गैर उबला हुआ, पानी वाला, फीका चाय, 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 कुल्हड़ वाला चाय, कांच वाला गिलास वाला चाय, चाय वाले चाय, गर्मा गर्म। इनकरे हियाँ कई रंग के चाय मिलत ह। का करबू, ये खुदे बहुरंगी है, तो इनका बहुरंगी चाहिए ना रही, हर जगह रंगवई बदलत रहत हैं। अरे उ सब छोड़ा यार, घर जरे तो घूर बुतावे ना चाहिए, हाँ? उ सब छोड़ा, अब तो बात पक्की होइ गई बा, हमार तोहार बियाह सेट होइ गया बा, अब केहू मना थोड़ी कइ पाई। बड़के पप्पा, एक बात बतावा यार, बहुत इंपॉर्टेंट बात है, बियाहे में सात फेरा लेत समय चक्कर तो नहीं आवत? नहीं बे, वहाँ समय चक्कर नहीं आवत, वहाँ समय तो मजा आवत कि कितनी जल्दी गोल गोल घूम लेई। ओकरे एक दुइ साल बाद चक्कर आवत है, जिंदगी भर। तू बिचवा में कैसी कैसी बात करे लागत है? बे, तहूँ सकियात रहत है। बात ऐसन बा ना, जूता चप्पल ढेर रहन, एक ठो कबाड़ी मौके में मिल गया। त हम कहा जूता चप्पलवा ढेर गोलियान बा, बेच देई, त खर्चा पानी, चाहे पानी के निकलिन जाए, और का? कलुआ, ते कबो हंसते नहीं, हाँ? तोर हंसत के एको फोटो नहीं बाटे है फेसबुकवा पे। तहूँ कबो नहाते नहीं का? हाँ? तोर नहात हुए फोटो कबो नहीं देखे फेसबुकवा पे। देखे बड़के पप्पा, अपने दियन काट दीन, अपने जाए से बुरा मान गए। तू ससुर के नाती ओसे का कहत रहे कि हम टूटहा जूता चप्पल खरीदे वाला कबाड़ी लेगत ही? अरे बड़के पप्पा, काहे गुस्सात है यार? अरे हम भाव बनावत रहे और का, उ देखत थोड़ी रही के हन। देखा बड़के पापा, फिर आइगा फोनवा। सुनो, एक फूल तुम्हें देने के लिए सस्ते में ले लिया, कोई उसे देखे ना इसीलिए मैंने उसको बस्ते में ले लिया। फूल देने के लिए तुम्हें रास्ते में निकला ही था कि तुम्हारे टकले बाप ने ले लिया। हेलो, हम बोली थी फूलगेना के मम्मी। अरे, अरे सासू जी, पाए लागू। अरे तोहरे बतिया करत रहे, बड़ी लंबी उम्र होई। कहा बा ना, जैसे नाम लिया शैतान हाजिर। खुश रहा, खुश रहा, चाहे हियाँ रहा, चाहे अहमदाबाद रहा। ओइसे भैया, तोहार सायरी और तू दूनो जने हमका नहीं पसंद है। अरे तो तोहसे शादिये के करी, हम तो फूलगेना से शादी करब। कहा था यही ला, तोहसे फूलगेना के बप्पा बतियाई हैं। हाँ हेलो कल्लू, देख भैया, तै इन्हें तो पसंद नहीं है, वो छोड़ जाए दे, लेकिन हम बतावत है तोका, हमका तो बिल्कुल ही नहीं पसंद है। कसम से कहत है, तोहार लोगन के ऐसन बात व्यवहार हमरे साथे रही, चाल ढाल रही ना, भेदभाव करबा ना, कहूँ हम चापाकल में कूद के जान दे देबे, यो समझ ले। वीडियो बनाए के चिट्ठी लिख के तोहका लोग के ना हम फंसाए देबे, जेल करवाए देबे। तोहका लोग के जेल ना भेजवाए दे तो हमार नाम कल्लू नहीं। फोनवई काट दीन ए बड़के पप्पा। का भे कल्लू बेटवा, काहे इतना उदास रहते? का बताई ए बड़के पप्पा, हमार इतनी किस्मत खराब बाटे कि हम हाथी पे बैठ के अगर जाए ना तबो कुकुर काट ले हमरे। का बताई ए बड़के पप्पा, कौनो सूरत फूलगेना पटरी पे आइन, लाइन पे आइन, मानिन जानिन, तब उनकर बड़के पप्पा वो पटरी से उतर गएन, रिसियाई गएन। अच्छा बड़के पप्पा, तू ही बतावा, हमरे में कौन कमी बा? हाँ तब का, गुटखा खात है, गुटखा तो सारा संसार ही खात है। कबहूँ कदा थोड़ा क्वार्टर मार लेत है, वो तो स्वास्थ्य के लिए लाभदायक होबे करत है। सब तो ठीक बा, तो इतना ही करत है। ओकर दादा, ओकर दादा तो भांग गांजा सब पियत हैं, कुछो नहीं छोड़ते हैं। ए बड़के पप्पा, एक बार बियाहवा होइ जात ना, सब कुशल मंगल कइ देत, सबके पटरी पे ले आइ देत। लड़का देखे यही कहीं लड़का पियत उयत तो नहीं, अब बियाहे के बाद कहीं दामाद जी कौन सा ब्रांड के लई आई। बड़के पापा, हमार मुंह ना खुलवावा, नहीं तोहरे पूरे खानदान के ना सुंदरकांड के पाठ हम कइ देब, समझा कि नहीं? तू नान्हे से हमका कहत है कि तू बहुत खूबसूरत है, कलुआ ते बहुत खूबसूरत है। अगर हम इतना खूबसूरत है तो काहे केहू पसंद नहीं आवत है? कल्लू इतना जान ले, हीरा के परख खाली सोनारा ही जानत है, समझा कि नहीं? बाकी और केहू नहीं। रही बात फूलगेनवा का खानदान, सब हन भट्ठ गंवार अनपढ़, पैसा होइ गए लेकिन तमीज नहीं बा। पैसा हैसियत बदल सकत है, सोच और औकात नहीं। रही वही नाली के कीड़ई, न धन दौलत आ जाए लेकिन रही वही एकदम। ए बड़के पापा, होश में बोला, ओका ओकरे खानदान के बारे में कुछ बोला ना तो यही चीर फाड़ डाल, समझा कि नहीं? होश में बोला, हम ओकरे बारे में कुछ गलत नहीं सुने चाहे। बड़के पप्पा, इहे हमार मना कहत बा कि तोहका गोली मार के खुदे गोली मार लेई, मर जाई। हमेशा चूतिया हमका बनावत रहे कि कलुआ ते खाली सांवर है, सांवर है। अब तुरंते मुँह सब ऐसे कहा, "ए कालिया, ए कालिया, इधर आओ।" अब ध्यान से सुन हमार बात। कल चौराहा पे गए, बदरिया कोरिया मुड़िया कह के कहे, "देखो हमार फोटो दिखात बा, हमार फोटो दिखात बा।" जय मिला आवे कहे, "हाँ भैया, साफ ही लौकत बा।" ऐसे करत सब गए। जय जने आवे कहे, "हाँ भैया, एकदम क्लीन फोटो दिखात बा तोहर बदरिया में, एकदम HD।" अब के कहे, अपने आप के बेवकूफ बनावे बरे कहे कि नहीं फोटो दिखात बा। ऐसा ही न हमहू तोका कही थी नीक, तो हो सकत कि ऐसे न हमरे कहे के सब के तोका ऐसे सांवर काहे लागे, केहू कल्लू कालिया ना कहे। ते हमार बात समझा कर, हमनी के बरे तोका कही थे, धैर्य रख, भगवान के घर देर है, अंधेर नहीं। बड़के पप्पा, तू हमका झूठ बोल के झूठी तसल्ली दे के इतना दिन जियाए रहे, नहीं अब तक हम खुदकुशी कइ के मर गया होत ना, तो हमार पुनर्जन्म हो जात कौनो राजा महाराजा हट्टा कट्टा गोर नौजवान की तरह, समझा कि नहीं? बड़के पप्पा, तू बहुत हमका घुमाया, बहुत नचाया झूठ बोल के। अब हम तोहर बात ना मानब, अब हम जात ही। अरे, अरे कलुआ, तई दिल पे ले ले, ऐसा मत कर यार। तो भैया बहनी लोग, आप लोगन के वीडियो कैसन लगन? वीडियो अच्छा लगा होए तो शेयर करें, कमेंट करें, लाइक करें और चैनल पे नवा है, चैनल के सब्सक्राइब कर लें। यही बरे कहे थे चार अक्षर पढ़ ले, ओका सब्सक्राइब कहा थिन। अरे वो लोग जाना थिन। चैनलवा के नमो बतउबे, प्रयागराज कार्टून। यही कहे थे पढ़ लिख लेवा कर भैया। अरे पढ़ाई लिखाई बहुत जरूरी बा, नहीं एकरे लिए ना ऐसे दिन भर घूमबा। अब यूपी बोर्ड के परीक्षा चालू बा, पढ़ लिख ले जा।